हे बड़की जिज्जी, हम तो कहत रहन ना कि अब छोड़ो काटब पीटब, अब भाग चलो घर का, बहुत प्यास लाग है जिज्जी हो। कैसे का, कैसे का भाग चली रे दखिनहिया बिना काटे? बूढ़ा कहिहैं पूरा खेत काट के ओरुआए के आयु, तो संझी के छेल्हवा मछरी लाए दियब, अब बनायु, अब खायु। ए जिज्जी, छेल्हवा मछरिया खाए पाओ चाहे ना पाओ, ई घमवा हमरन का खाई ली जरूर, तबियत खराब हो जाई जिज्जी हो, बीमार हो जावा जाई। दोनों जनी तोहरे नुकहरी पियासी है, जाओ, जानो, हम तो ना जाबे। जौले के पूरा खेत खतम ना कइ देबे काट पीट के, तौले जाए नहीं सकतन है घर का, चाहे भगवान ऐसी से वैसी हुई आवे। माता का नाव, अपना तो मरबे करिहैं, हमरन का मार डरिहैं, ये पियास के मारा। लियो हे, काम करे के बेरी का जनी के मोहाई जात है, घंटिये बजावत है, फोन उठाई अब हम। Hello, hello, hello. हाँ, के बोलत हो? आवाजिये ना आवत। हाँ, टवरवा ना है हमरे मा। हाँ, हाँ, उहे न टवरवा। ऐसे तू नाई पहचानबू, ऐसे नाई पहचानबू, तहरे दुआरे प आइब ना, खर्चा खराबा लगी त तू ना पहचानबू। अहि रे मोरी मैया, अरे हमरे जीजू, हमरे जीजू बोलत हो। हाँ, हाँ, सढ़ुआइन पहिचानि त गयो। हम आइत ही तहरे घरे, तुहसे मिले, बहुत तगड़ा मुँह लाग है। कहाँ बाटियो? अरे हमारे जीजू, हम कहाँ बाटन, कहाँ नहीं बाटन, एका छोड़ो। आई बताओ कि कहाँ तक पहुँचो? हमरे घरे पहुँच गयो कि पहुँचे वाला बाटे हो? अरे पहुँचही वाला हई भाई, 10 मिनट लागी, बस तहरे दुआरे खड़ा होइ जाब हम। अरे रे मोरी माई, 10 मिनट जीजू का हमरे आवत मा लागी, 10 मिनट तो हम घर ही जात लागी, तो हम कैसे का तैयार वैयार हो, अब कितना टाइम लाग जाई रे मोरी माई, अब हम का करी, देखने का रही चली गए घर ही तब निक रहा। अरे हे ललकी, हे दखिनाही, चल तब हमका चले के घरे, हम तो जाइत है, हमरे तो जीजू आवत बाटे जीजू। बड़की जीजी जो चली गई ना तो छेलवा मछरिया खा के ना पइबो, तो जीजी हो काटा सासैया। अच्छा लवा मछरिया के ऐसी की तैसी, हम जाइत बाटे, चल हे ललकी चल। अच्छा ये बताओ जीजी कि दीदी आवती बाटी कि जीजा जी खाली आवत है? अब भागा बहिनी, हम ना पूछन ना जीजू हमरे बताइन, हमें जीजू से मतलब है, जीजू का हमसे मतलब है, तो हम जान गए जीजू आवत है, बस यही में हम खुश बाटी। हम भागित है घर की ओरी, हमरे पीछे पीछे आओ दोनों जनी, हम अब का कहा था वो कहो, ये मेकअप, अरे पार्लरवा, पार्लरवा जाबे हम अभी, बहुत देर हो जाई, जल्दी चल। आई जाओ जीजू, हम पहुँचा मा तिनची देरी का होइगा, तू आई गयो, बैठ गयो, पुरान चिरान होइ गयो। आरती थाल वाल सजाए रहे ना बढ़िया से कि जीजू का आरती उतारब, तो तू पुरान चिरान होइ गयो तो का आरती उतारी। आ देखा, तोहरे खातिर ना पेशल दुकानी से हम पेशल लड्डू लायन है। आ पेशल तुहू बाटे हमरे लिए, ता ई पेशल लड्डू खाई लियो। ई फलाव स्पेशल है, ई फलाव स्पेशल सढ़ुआइन हो। तुहू तो हमरे लिए खास स्पेशल हियो, यही नाते हमहू तोहरे लिए स्पेशल फल लेके आयन है। और बैगवा में और कुछ रखे है हम स्पेशल। अरे रे मोरी मैया, हमरे ताई जीजू हमरे लाए हैं स्पेशल चीज। ठीक बाटे जीजू, ठीक बा। और जीजू का हाल चाल? ये हमार बड़की जीजी, मने अपने दीदिया से ना बतियाबो, जीजा से बतुआबो। जाओ जीजी। अरे चुप कर दखिनाही, हमरे जीजू हमसे बहुत दिन के बाद मिले हैं, बहुत दिन के बाद हमें ना देखन है, तो नीक से बातचीत कर ले दे, बोल बतिया ले दे, नीक के देख ले अपने जीजू का। हे दखिनाही, अपने लोग हाल चाल पूछ लियो। हाँ जीजी के बहिन से, नहीं तो कहीं घर पर अधरान बाटिन कुलेन घर है। अरे वाह बम्बई वाली जीजी, और कहा हाल चाल जीजी, मजे में रही? आ जीजी है, तहार तो बोलिया अबहीं नाई सुनान, बाकी तहार फैशनवा देखी का लागत है, लागत है कि बम्बई के ढाल मा, चाल ढाल मा तू ढली बाटियो। नाही, नाही, ऐसन कौनो बात नाही है। जहाँ का जैसन देश तैसन भेष हमार रहत है। अब बम्बई का बोली बम्बई में छोड़ दीत है, देहात का पकड़ लीत है, देहात में आई थी तो, देहात से जाई था तो बम्बई का बोली भाषा पकड़ लीत है। हाँ, हमरे मा नक्शेबाजी नाई है। हाँ, ललका दखिना बहिनी हुआ, चीन्ह लिहन, चीन्ह लिहन। अब हमरे लगा बैठो। अच्छा, अच्छा, ए बहिनी, तू हटा, हटा, हमें बैठा दिया, पेशल वाले जीजा क लगे। अरे बहिनी, तू का कहत हू? हम एको मिनट नाई रह सकी थे इनके बिना, हम अलगो नाई रह सकी थे, जहाँ रही तहाँ साथ साथ रही थी। हटाओ, आज तो तुहें अलग होए के पड़ी, आज हम बैठब जीजू क बगली। अरे मोरी मैया, ई का के दीदी, हमें पटक दे। करिया टूट के दादा। अरे साली साहिबा, ई का के दादा, मेहररुआ के हमरे पटक दियो। अच्छा जीजू, हम तोहरे बगली बैठक ताई इतना परेशान है, तू हमरे पे ध्यान दियो, हमरे पे, मेहररुआ हररुआ जाए दियो। देखा जीजी हमरी वरिया, तोहरे मेहररुआ से हम कई गुना सुंदर देखाई थी, देखाई का है, हम हई ही सुंदर। मोटका हथिया हथिना ननाऊ, हमरे रहते हुए तो दूसरे मर्द पर डोरा डारत हियो, हैं? हमें कुछ करे के पड़ी, करे के पड़ी, नाहीं तो ई मोटकी हथिया हथिनवा हरदम ही नोकरिहवा से चिपकी रही। ओ हमारे जीजी, कहूँ तोहरे चोट तो ना लगा जीजी? हे बहिनी, चोटिया लाग जाई तो का करी? अपने बहिन का बहुत मोहानन, वही का फल पायन है। अरे जीजू, तिनची हथवा मिलाई ले तो निहायत का बाटे शर्मीला, शर्मीला। हाँ, हमरी वरिया ताका, हमरी वरिया। मोटकाऊ हथियाऊ हथिना ननाऊ, अब्बे हथवा मिलवाइत ही, हम काहे दे के हथवा मिलाए, यहीं बैठी रहियो। भैया, तोहरे लोग के लगे कौनो जुगाड़ हुए तो बताओ तो, कि जान हमरे नात बात आहे ना, ये एक्को मिनट बैठे ना पावे। तनी भर सोचो तोहरे लोग, तब तक हम आई थी। अरे हे चिरकुट के पापा, जौन कहा थी हमार बहिन तन सुन लियो, ना ये बहिन हमारे अँखिया दीदवा फूटबा करिहैं, टूटबा, तब ऐसा ना हुआ, तो कदे के धौजी दिया। वाह जीजू वाह, तहार हथवा तो दादा जैसे मक्खन मलाई, इतना चिकना चुपड़ा तू हैंडसम बाटे कि का बताई। हमारे दीदिया का खियावत ही तुहे, का खियावत ही इतना तू चिकनान चला आवत हो? उनके खियाए से हम नाई चिकनाइत ही, हम तहारा नाम लीत है, तुहे याद करीत है, वही नाता हम चिकनाइत ही। अरे हमारे जीजू, गजब। अरे वाह साढ़ू भाई, तिनका हमहू का खिदमतदारी का मौका दियो, सेवा पाती हमहू कइ ली तनी, कि हमरे मेहररुआ का हाथ के सेवा तुहे मस्त लागत है, हैं? नाही, नाही साढ़ू भाई, ऐसा कोनो बात नाही है। हम आयन, तब हम बैठा हन, तू सामने आयो नाही, हम तुहे देखे नाही, तब भेंट मुलाकात नाही भा, तब हाल चाल नाही भा, कोनो बातचीत नाही भा। चलो, कौनो नाही, अब हम आइ गएन, अब थोड़े हमहू तोहार सेवा करबै। ले, ले, एक गिलास बढ़िया लस्सी पी लियो, पेट में तरावट होइ जाई। लाओ बाबू, लाओ पी ली, हम तो बहुत प्यासा हन, लाओ। अरे नहीं, नहीं, वो चिंकिया के पापा, लस्सी नहीं पिए का है, लस्सी पी लेबा तो तबियत खराब होइ जाई, तो लस्सी नहीं सूट करत है, ना पियो, ना पियो लस्सी। इतने प्रेम से साढ़ू भाई ला हैं तो हमें तो पिए ही के पड़ी। का हो सढ़ुआइन, बहुत बिछलात हो तू। तिनका हमरे साथे लप्पा झप्पा कइ लिया। लियो, लियो, एक गिलास तुहू पी लियो, जमाल घोंटा। अरे बाप रे, हमरे पेटवा में गुड़गुड़ होत बाटे काहे? ओह, गुड़गुड़, ओह, गुड़गुड़। अरे मोरी मैया, ई का होई गवैया का? हमें लगत बा बड़े जने जमाल घोंटा मिला दिहन लस्सिया में। होइ सकत है रे, देखी नहीं जीव के जरा का करे। बड़की जीजी चिपकी जाती, चिपकी जाती, जीजा के साथे चिपकी जाती। बाप रे बाप, हमें भागक पड़ी, भागक पड़ी, हमरे पेटे में बहुत तेज गुड़गुड़ होत है, गड़गड़, गड़गड़, गड़गड़।